मदन। हाँ। एक चकरी क पल्ला तू ले ल्या। हाँ। एक चकरी क पल्ला तू ले ल्या। ठीक है। आ सिलेंडर तू ले ल्या, चूल्हा तू ले ल्या। हाँ। और सिलियो तू ले ल्या। हाँ। और लोढ़ा तू ले ल्या। कहो काका। हाँ। जब तू सिलिया उनका दे देता थी, लोढ़ो लेके हम का करबे करब, आय? अरे यार, खून ना सकते? का? अरे धनिया मरचा यार, कुछ हुआ है ना घरे में? का भा केस, बहुत टेंशन में बैठा हा? हियाँ से चली जा तू। अरे बतइबा का भा? हियाँ से चली जा भाई, तोका बताउब हम। जब चली जाब तो कैसे बतइबा? हमार ढेर दिमाग जिन खराब करू, समझू कि नाही? बतइबा कुछ का भा बाटे, काहे इतना परेशान बाट्या? तोहका बताइ दी जाए झगड़ा लड़ाई करे ना। अरे बतइबा तो, काहे झगड़ा लड़ाई करब? जौन कभो सोचे ना रहे, उहे हमरे घरे में होत है अब। का होत है? उन्हें भैकरा जमीन लेत हैं अपने नाम। बतावत हवे, ऐसे कहीं ना सकतेन। मतलब तू उन्हीं की तरफदारी करबू, हैं? तुका कौनो गलतफहमी भवा, पहले पता कइला अच्छे से, ऐसे कहीं ना सकतेन। हम पता कइली, समझो अपने काने सुने हैं। के बताइस है? के बताइस, के बताइस ना, हम सुने, समझो। कहाँ सुने है? बताओ ती काने सुने। गलतफहमी भवा, जाई को का अच्छे से समझ ला पहले। अरे हम उन्हीं के मुँहे सुने हैं। काव कहेन है? वो अपने नाम लिखावत हैं। अच्छा। और का? तू इतना भरोसा करत है, वो तोरे साथे ऐसे करता, हाँ? तो ये तो हमहू ना विश्वास होत रहा, लेकिन अब विश्वास हो गया है हमका। कहाँ बाटेन वे? हमका का पता, हम रखावत ही उनका, उनके लगे हम बैठे में ना मन कहा तब। चला हमरे सामने पूछा, हमरे विश्वास अबहिनो ना है ना। हियाँ से चली जाए, पूछब ना, पर जाए पूछ ले। जाई? जा तू न। जात है, फिर हम पूछित है। ए अलबैता, अलबैता, पता ना कान का करत रहत, सुनाबै ना करत कभो। ए अलबैती, अरे कहाँ बाटू, नैहरे चलबू? आइ गे। का बोले? नैहरे जाए नाम लेत कान एकदम पारे रही हैं। चली तैयार होई वहीं। अच्छा एक बात बताओ पहले हमका। का? कुकर काहे बिना तीन सीटी मारत है? कुकर तीन सीटी है बिना मारत है, दाल चुर गया रहा तो उहे सिग्नल देत है। वो सिग्नल ना देत है। तो? वो तीन सीटी है बिना मारत है, तो ओकर दुई सीटी में तो सुनात ना है। ये बिना वो तीसरका सीटी का अथी बोलत है। तीन सीटी में दालिन चुरत बतावत हा तू। जब तीन दिन तोका हम बोलाए हैं तो काहे ना सुनत गया तू? अरे सुनत रहे, तनी तनी सुना है ना, कुछ काम करत रहे, हम के कैली तो आई। हाँ, आ नैहरे के नाम ले लीन जाए बिना तो कहते जैसे कान एक पर्दा खुल जाए साथ, जैसे लगता है दुकानदार शटर खोले। हाँ तो ठंडी में कौनो काम ना है, चला घूम आवा जाए ना। अब हाँ ये ठंडी हम कतो जाम ना, ठीक है कि नहीं? का ये ठंडी में तोहका हुआँ ओढ़े बिछावे के बिस्तरा ना मिले का? अरे ले, कहाँ हुआँ का चीज कमी है? अरे तोरे बाबू गजहर लगाए ना पैरे के, तोरे अम्मा 20 आटा पैरा लाके बिछाए दई हैं। अब वही हम पहुँच जाई रात में खुरुर खुरुर करे, वही बगली तोरे बाबू खटिया बिछाए लई हैं, बीड़ी पी हैं, बीड़ी फेंक दई हैं, हमरे पैर में साथ सुलगे। अरे ऐसे न सुलगाए दिए तो हाँ पैरा बतावत, पैरा बिना हमरे माई बिछावत ही ना, सोचत ही हमरे गवहिया के जड़ाए ना जाइए। हाँ, आ जौन तोहरे बाबू बीड़िया पी के सुलगाए देन पिछली बार उ। अरे जौन एक बार होई गए, होई गए, का हुआ बार बार होत रहे का? अब पता लाग तोहरे माई बरबरात रही, गवहिया बीड़ी पियत है। ना जान पाई ही वे। ना जान पाई। ओ भाई करे। हाँ, का भा हो? ई बता, तू हमसे झूठ काहे बोले? अरे यार ददन, तोसे हम का झूठ बोलता ही हो? हमसे झूठ ना बोलता है? अरे यार ददन, का झूठ बोलते हो, का बतावा हमका? हम कहते जमीन तू अपने नाम लिखावत है, काहे कहे तोहरे नाम लिखावत ही? हाँ? तुहूँ यार माने कोई पता ना तू का हो चुका है यार, एक जमीनी बिना इतना मैटर खड़ा कर देता तू। वैसन बात है यार, तू अपने नाम अकेले लिखावत है, गलत तो करता है यार। अरे यार जमीनिया में कुछ दिक्कत है। का दिक्कत है? देवार लाग है? देवार ना लागी है। तो? असल में जमीनिया ओकर जे लिखाए ना, पता लागत रहा कि बड़ा भाई का अथी खत्म हो गई। अब झूठ बोले तू हमसे, हैं? एका सब हम ना मानित। यार सही में यार, मतलब वो वैसे ना है, बतावत रहे, अगर जैसे दू जने लिखा हो ना तो हमका कुछ होइए, या तो हम अकेले लिखाई। अरे तो जैसे तू अपने नाम लिखावत रहे, वह हमरे नाम लिखाए दे होता तो? अकेल फिर। अरे त हमार बतिया सुना, ई वाली जमीनिया इनका अपने नाम लिखाए ले दा, अब की कतहूँ मिले ना तो ओका तोहरे नाम कराए दीन जाए। नाहीं, नाहीं, ऐसे ना होए, समझो। यार, कोई बात समझा करा, ठीक है कि नहीं? हमका कुछ ना समझे गया है। पगला गया है एकदम, एकर दिमाग काम ना करता है। के ऐसे बताए दिस कि तू अपने नाम लिखावत है? अब पता ना है, ये हमका लगता है केहू का अथी पकड़ ले यहाँ संगत ना गलत आदमी के। महू क लागत ऐसे, उहू दिन ऐंठत रहे ना, आ रहेन तो। ऐंठे त कब तक ऐंठी हैं, ऐंठनो के हम छोड़ाए देब। का बा काका? अरे महंगू बेटवा, दुनो परनियन, दुनो भाईवन के बीच में जवन बिख बो दे ना, आपस में कटाहुल करे हैं। अरे त काका, हमार नाम का है? का हो, तू आप मतलब नाम भूल गया का? मतलब याददाश्त कमजोर होई का तो है? अरे नाही काका। हाँ। हमार नाम का है? महंगू। जहाँ महंगाई न रहा, हुआँ पहुँच जाए त महंगाई बढ़ जाए। अच्छा, यही बात, हाथ मारा खट्ट से। बड़ा लंसा तू। कहाँ से बात मारी कहता ही है? अरे काका, हमार मतलब है ना, हाँ। दोनों जने के बीच में चीनी बन के रहाई के है। का हो, ई बतावा, जब चीनी बन के रहबे, मान ले कौनो दिन ड्रम में घोर दिहे, तब नहीं पुर जाए होए। अरे काका, हमार मतलब है, हमका तोका मीठा बन के रहाई के है। कहो, जब मीठा बन के रहे के है, तो हमका तोका ताली ठोके पड़े। अरे काका, एकदम पगला यहाँ का। अब का भा? तोरे 6 महीने पहले कुकुर काटे रही ना पगलान। भैया, पगलान कुकुर ना काटे रही, मेहरारू तो काटे रही। अरे काका, हमार मतलब है, हाँ। मिठाई बोले का है, मतलब मीठी बोली बोले का है। अच्छा, मीठी बोली, हाँ, तो ये साफ साफ कहना कहते हैं। हाँ, जाना केउ भाप ना पावे कि का कथी के झगड़ा लगवावत है। बहुत सही कहा, चलो आओ चली। चला। ई है काका, गजब सुकून मिलत ना। कौन लौंडे सुकून मिला हमका तो का? अरे यार, हम तो आगे बढ़ो ना जाता है, ना तो केहू बढ़े दीन जाता है। तो धुआं लगा, ई कहत मान लेई हम। और का? हाँ। कहो महंगू। हाँ भैया। हमका ई बतावा, का हो? जौन तू जमीनिया हमरे भैगरा के हाथे बेचत है, हाँ, हाँ। अगर ओकर दोनों भाई मिल के खरीदे तो बड़ा भाई खतम होइ जाए का? चुप रहा यार, ऐसा कोनो बात ना बा। अरे यार, उन्हें हमरे भैगरा त कहत रहेन हैं। ऐसा कुछ ना है, समझे के ना है। और वही एक चीज का यार, कहबे यार, हमरे दोनों भाई का अलग करावत हैं यार। नाहीं, नाहीं यार, कहा यार, जौन कहबे सही कहबे, गलत थोड़ी कहबे तू यार, हमका विश्वास है। नाहीं, छोड़ा रहा है भाई। अरे यार, बतउबे कि नाहीं? अच्छा, ई बतावा। हाँ। जौन का होगा थी घर बनवाएन, हाँ। गिट्टी रेता लेन, हाँ। तोसे पूछेन कुछ? नाहीं, हमसे ना पूछते हैं। और जौन जमीन लेत हाँ, केकरे नाम लेत हाँ? वो तो अपने नाम लेत हैं यार। और जौन गाड़ी ले यहाँ, वो केकरे नाम बा? भैगरे के नाम बा। तोरे नाम का बा? कुछ नाहीं ना? हाँ। तो बताओ, सब लिखाए लेत हाँ अपने नाम। हाँ तो? हम तो कहते ही ना, जौन जगह जमीन यहाँ है, घर दुआर है, बढ़िया से गाड़ी वाड़ी सब में एक बटे दुई करवाई ले। महंगा बड़ा लंचा होता है। का बा काका? बेचारे दोनों भाई इतना बढ़िया खाएन, कमाएन, पूरी संपत्ति बनाना, तू गलत हो का था? काका, तू शांत रहा, समझे कि ना? का भा? हम निकट बताओ भाई इनका। महंगू सही कहत है। ले जा, अबे करे तू ये जो मन का है। कहत है काका? हाँ। हम तो कहते गाँव तुहिन बुजुर्ग आदमी है, ओकर बंटवारा तुहिन करबे। ए यार, ऐसी बढ़िया मुँह से गोली दे दे भैया हमका तू। का यार काका, मतलब हम घरे से परेशान है, तू मुँह से परेशान है। अरे यार, मुँह से दवाई की बात नहीं है। तो? हमार कहे के मतलब, ई जगह दोनों भाई खाया, कमाया तो आगे बढ़े, कितनी संपत्ति बनाया। और वही जगह हम चली बतावा, वही जगह हम चली बंटवारा कर दी, हिस्सा पूरा अलग करवा दी, तो हमसे भैया देखा देख जाई, ये सब हमसे ना होए, बता देते हैं। अरे यार काका, जब हम ना टेंशन लेते, तू काहे इतना टेंशन लेता है? अरे यार भैया, टेंशन वाली बात है। हम सोची जो ना घर परिवार एक होए के रहे, और जो ना कबो अलग बिलग ना होए, और तू इन्हीं कागज ले जाता, अलगा बिलगी करवा, हमसे देखा देख जाए। ना है काका, जानता है, अब हम एक में ना रहब। अरे तो भैया चला यार, चला, अब जोन कहा था कह दे, बलगी दुआरी करवा दे बस। ठीक है काका, तोका हम बताउब। ठीक है, ठीक। कहो ए भैगरा। का हो ददन? हम तोसे एक बात कहे चाहत ही। का कहे चाहता, हमका सब पता है। का? तू ये कहा चाहता है ना कि जौन जमीन लिखावत है, तोका हमें हिस्सा चाहिए ना, हम दे तोका हमें। हमका होमा ना चाहिए हिस्सा। तो? जितना है सब में 1/2 चाहिए, समझा? सब में बंटवारा होए अब। और दिमाग खराब है का? भैगरा हाथ ना उठाए, बताइ देती, नहीं तो हमरो हाथ उठ गया अब। ना उठावा तू हाथ, उठावा, उठावा तू हाथ। हाथ ना उठाए, बताइ देते ही। का बाटे करे हो तू दू जने आए? एक साले के दिमाग खराब हो चुका है एकदम। एका इलाज करवा, एका तो दिमाग एकदम बैठ चुका है, बुद्धि उद्धि सब एक। तोहार दिमाग खराब है, समझे कि नाहीं? ऐसा करा, दोनों जना चला जा हुआं, जहाँ मतलब पागल के इलाज होत है। दोनों जना जौन पगलाई गया है ठंडी में। हम पगलान है कि ये पगलान है? बतावा यार, कहा था हमका, कहा था पूरा घर के हिस्सा चाहिए, 1/2 करा हमारा सब। और का होए था ये? ये कावा करता है भैया तू? जौन करता ही और का? अरे अलगा बिलगी कौनो अच्छी चीज या? ना आए तो हमका साथे ना रह गया है अब। काहे ना रहे बा, पगलान है का तू? एक बात बताई, तोहका साथे रहो, तू जा चली जा, नहीं लगे रहा। अरे, तू कनवा में डाल देब सबरा तोहरे भाई, ज्यादा मुँह बोल बूत बताऊ देत ही। तूहू ज्यादा जिन बोले, बताई देत ही। अरे, हम कहत ही एक एक मेहरारू होती, खुदे घर में फूटन डालत ही, हम दू जने तोहका दू जने के समझावत ही, समझ में ना आवत है। ना है, मेरे समझ में सब आ गया है, अबे तक ना आया उतना समझ में, अब आया है हमरे। तोहरे दिमाग में ना केहू गोबर घोर दे, या तब है तोहरे समझ में ना आवत है। ना है, हमरे गोबर घोरे है, तोहरे से तो घोरे ना आया है। फालतू जबान ना लड़ाओ ना तो भाई एक हाथ दे देब ना तो भाई मनई बन जाबे तू। अरे तू एक देबे तो हम दुई देब। जो ना। काहे दई देबे एक हाथ? छोटवार भाई हन, कुछ तो समझा तू। अरे तो भांटी ऐसी यहाँ गचर गचर बोली है यार बड़े भाई के सामने। हाँ, तू ऐसे गलत करत रहबे हमेशा। का बा गलत? का गलत करे बताओ ते, बताओ हमको। अरे यार, अपने नाम जमीन लेता और का? अरे हमार बात माना, कह दा आधी जमीनिया इहू के नाम, जमीनिया बिना नहीं लेबे जिन करा। हमका जमीन उमीन में आधा ना चाहिए, पूरे में चाहिए, हमका साथे ना रह गया, अब समझू? अरे पूरा में आधा ले ले, का उखाड़ के धई देबे का? तू जोरी तारा कमाही है तो। अबे कौन उखाड़ के धई दे दी साथे? एक काम करा ना। का? तू जमीनिया रोड किनारे तोहरे नाम हम लिखवा देते ही। तो? तो का? तोहरे नाम लिखवा देता ही ना। ना, तो हमका ना चाहिए। का, अब काहे ना चाहिए? अब समझावा दुल्हन का। कहा तो हमका पूरे में चाहिए, अब हमका साथे कहा तो है, लिखवाए देबे, तब काहे अब दिक्कत है तुमका? ना, तो हमका पूरे में चाहिए, हमका अब हुआं ना चाहिए अकेल। ई कुल मिला के पगलाए गा हैं। अरे इनका लई जा समझावा, नहीं सब नाश कर देंगे, जौन थोर बहुत बचा है ना, उहो बिलाई जाए सब। इनके दिमागवा में केहू जाके बैठ गया है एकदम, पूरा बिस्तरा लगाए के। वह जौन मन कहे तौन इनका मैनेज करता है ना, वह घुसुर के वह मैनेज करता है सबके। हमका केहू ना करता, तोहका करता है, समझे? अच्छा। हाँ। अरे हम कहा थी जमीन एक बात रही, जब कहा था तोहरे नाम लिखा देब तो अब कहे कि चहनिए होती है फिर। हाँ, हमका पूरे में चाहिए ना, मतलब हम जान गए थे हमरे नाम अकेल कह देता है, ना जान पाता तब तो लिखाए ले रहन। अरे यार, तोका जा जौन लेखो लइ ला, बंटवाए ला, ठीक है कि ना है? हाँ। हाँ, हमरे आँखी नजर तुरंत हट गया यहाँ से, भाग ले यहाँ से। मदन। हाँ। एक चकरी के पल्ला तू ले ल्या। हाँ। एक चकरी के पल्ला तू ले ल्या। ठीक है। आ सिलेंडर तू ले ल्या, चूल्हा तू ले ल्या। हाँ। और सिलियो तू ले ल्या। हाँ। और लोढ़ा तू ले ल्या। कहो काका। हाँ। जब तू सिलिया उनका दे देता थी, लोढ़ो लेके हम का करबे करब आए? अरे यार, खून ना सकते। का? अरे धनिया मरचा यार, कुछ हुआ है ना घरे में। काका, हमका लगा तू बंटवारा सही ना करता, एक तरफा करता है अब। का एक तरफा करता है? हमका दिया अधिया दो दिन। अधिया देता, देखा तो मेन सामान उन्हें के दे दे है। अरे यार, हम का मेन सामान सिलेंडर उनका दे देता ही, चूल्हा तू ले ले, बात खत्म। हाँ, ला सही ना, है। ना, ठीक है, लोढ़ा ठीक है। का? अब का भा? ठीक है। आगे। चलो ठीक है, रही बर्तन के बात, ले बर्तन बांट ले। टाठी तू ले, एक फराईदाने ले। कहो ए काका। हाँ। मतलब उनका उतना बड़ा हमका एक देता है? अरे यार, हमार चार बने खाली, हमार आटा सान ये बस। हाँ, देखिए, मौक दे बड़वान ने। चला, हाँ, बतावा, एक बेर ना तू ले। ए काका, एक काम करना चाहिए। का भा? हाँ। अरे यार, बतिया का भा? अरे यार, ना चाहिए हमका, नहीं। भाड़ में गया, जिल ले। ना, हाँ, हाँ, ना चाहिए सब। ये एक ना चाहिए, एक ले, एक पकड़ा। काहे ना चाहिए? हम हफ्तैया रोटी हमसे बने होने ना, ठीक है कि नहीं? एक काम करा, हफ्तैया रोटी बन जाए, लेकिन बेलना हमका ना चाहिए, जौन का एक साफ। नहीं। साफ साफ करता ले भाई। चिमटा तू ले ले हो। ना का चिमटा ना चाहिए हमका। काहे चिमटा? का भा? एक पकड़ा। काहे ना लेब हम, रोटिये कैसे पलटब? अरे अबे हम उ दिन भूला ना है ना, लाल के छुआए रे वहीं जरा ही। एक काका उनका दे दे। नहीं, ले अपने के चिमटी चमटा हम अरे यार, बता, बता तू। 20 घंटा ही दुकान में लाग रहा, बटइन में। ले, दुई, चार। दुई ले गया। काका। हाँ। ई वाला उनका दे दे, वाली हमका दे दे। अरे यार, का बताई? अरे जैसे ना वैसे दे यार, ठीक है, छोट है तो छोट दे यार। ए, हाँ यार, तू छोटा तो है, ददन। अरे यार, हिस्सों में तो आधे रहे हमारे। अच्छा ले, हम औसत लगा देते हैं, तू एक हाँ, एक हमका दे दे, हाँ। अब खुश है? ठीक है। अरे, तो खुश है ये यहाँ एकदम। खुश करे कहा था यार, खुश है। अच्छा। बोल ना सकत हा, दुई तावर हम दुइनो नहीं दे दे। हाँ, रोटिया हम कहाँ बनउबे? एक ही फरुआ उखाड़ लिहू। उहे फरुआ के मुँह न धई दू। बस। को काका? गिन ले अपन। करछुलियो एको ना करछुल एको ना दे चलावे लावे के। ओहो, ले, गलती हो गई। हाँ, ले, बस। तावा फिर रखियो, अमूर से अमूर करा। अरे, तावा दुनू और का यार? ए भैया, तू ही सबे बाँट लेता, ठीक रहन। अरे, का करे हमका बुलवाया है? तो का बाँटे यार? तावा तो दू झोंका उनका दे दे यार। तू तो काका? हाँ, दुल्हन, ई तावा ना गलत बाँट दी है। तू ए तावा बाँट ली, एक ले लेते। कैरेटवा? कैरेटवा का बा? कैरेटवा तो कैरेट का जने ले ले, का मतलब है, ये सब्जी बेचत रहन तौ लेके आ रहन, कैरेट हमरा या, ठीक है कि नाय? ई जवन हम सब्जी बेचत है, उ कैरेट ना बाटे। तो कौन आटे ई? अरे, ई कैरेटो तोरे बाबू बगलिए बैठ से सब्जी बेचत रहन ना, हाँ। तो उनका उठा ला रहे हम। हाँ, तो भवा तो हमरे तब होता। हाँ, तो तू का हम कहते उनका जाते अपने या मतलब ई। अरे, तू ले जा, हमका ना चाही। हाँ, बस ठीक है, सहमत है ना? काका? हमका कौनो ना दिक्कत है। और जौन गाड़ी ओड़ी है? अरे यार, गाड़ी की बात आए तो कुल्हरा लाओ, हथौड़ा लाओ, काट के बाँट दे। ठीक है, लावत है। अरे रुक बे यार। का बा? हम कहा थी, जब गइया काट के बाँट दे तो कैसे चढ़बे दुनू जने ऊपर? हाँ, तो न चढ़ा जे, अब ऐसे डंडा से चलाओ जे। डंडा से चलाओ जे। हमार कहे के मतलब का भाई जानता है? का? गड़िया एक में 15 दिन तू चढ़ा, 15 दिन ये चढ़े, बस। चला ठीक है। दिमाग में पाथर घोर उठा है सबके। अब काका? हाँ। जमीन वमीन घरे के बंटवारा कैसे होए? जमीन तो भैया देखा, हमरे बस के, उ घर दुआर हमरे बस के नाने है, बिना को कुल्हलाई हमरे तोरे के हिम्मत नाने है। जेसीबी मंगा दी, घसरवाए दे आधे पर से, होल कर दे, आधे में तुरा दे मोय। अरे यार काका, बंटवारा करे कहा दी तू। ले ले, बनी बनान बिगड़वावा, बंटवारा कैली कह के। भैया तहिन बताओ, कैसे ओकर दियाउब हम? हम कहा तही अपने हिसाब से कमरा ना ले सकत जाते। कि तो हाँ, एक एक ठी कैमरा ले ले, उ, मतलब कैमरा ले ले, एक एक ठी, अलग अलग। चलो ठीक है। ठीक है ना? अब बंटवाई लिए, अब खुश है ना? का बा, तू ना खुश किया का? अब आराम से ठंडी में बनवा खाम जाती नहीं है रे। तो होगा तो ये दिक्कत है बनावे खाए वाला, हमका पता है। जा चली जा, हम बना खाए लेब। तोहरिन करामात आउ जात यहाँ छोड़ के, देखे आई ठाई। अरे उ सही है काका, ये नहीं भूत सवार है, बंटवारा का है। लाई ले। भूत सवार है तो पिसबे पउबे ना तो बच्चा पता लग जाए। कौन खाई ठंडी में, उनका हम बने खवाउब नहीं। लइ जा धरा हो। जवन निपोरे चूल्हा दे दे या सिलेंडर उनका दे दे, ऐसा नहीं कि हमें तो कुछ सब गए भाई, का घंटा बनाओ खाना ये पे हम। अरे तो हमारे घरे चला जाओ, उथा माटी वाला लेता हुआ। माटी चला, हाँ, बताओ भाई, हम चली चूल्हा बनाई अब।